तोका कौनो काम ना है, जा सारे बिट्टी किहाँ, काव कहती, खिचड़ी लेके चला जा। तुम्हें लाई चला जा, का बतावत है? हाँ सारे, ये लखे ना, बुढ़ाई जाई, चिउरा चिउरा जाई हम। जहाँ भेजा कर तनी विदाई उदाई मिले, भेज देते हैं उल्टा जगह। अम्मा, ए अम्मा। का बात है? कहा तई नैहरे चली जाई। का करे? अरे खिचड़ी आवे वाला है, चली जाई का? ना, खिचड़ी चली जाई, हमारे जीव का जंजाल बिढ़े के गया है, एका के करे? केथा बरे बाटू? हम का हुआँ नौकर लागे है का? का हम नौकर लाग है का? हाँ, नौकर लगबै करबो। नौकर लगबै करबो। सबके खिचड़ी पिचड़ी आ गया, न खिचड़ी न पिचड़ी। और देखा हो, हमारा कवन हुआ, वो वहाँ के न बिटिया का, न बेटवा का, केहू का खिचड़ी पिचड़ी दिहु, आई? तोहिन पहुँचाए दा तोहार बिटिया यार। तो हम कैसे पहुँचाए दी? हम जाए लाए के जौन पहुँच जाई, हम कहाँ पहुँचाई? और कहाँ का तहार नालायक गदेलवा, वही से दे पहुँचा दे। हम कहाँ जाई? अरे जहाँ कहे हो होइगा। हाँ, हमका भगवती गाड़ू तो हमें भेजे, तू जा। का हम भेजे यही? हमारा तो कहे ना चलता है। नहीं, हमरे कहे चलत हूँ। तोहरे कहे चलता है। वो भगवती गाड़ू हमरे कहे चलत हूँ। चलत है बा यहाँ भगवती गाड़ू तोहरे कहे। कहत ही, खिचड़िया तू पहुँचा दे अपने बिटिया के। पहुँचा दे का? कहत ही बूढ़ा पहुँचा दे ना, गटइया से दबाई दे। गटइया दबाई दे। हाँ, तोहरे गटइया दबाई दे भाई। ना कौनो काम का, ना धाम का। काहे करी का? ना करब। करा चाहे तोरन बिटिया खियत कहत रहे, ले जा पहुँचा दे। पहुँचावा काहे बारे बाटू? कुछ ना पहुँचावा। ना पहुँचावा, जिन पहुँचावा। कौन तोहरे निया से मार बहात है, आवत है? गटइया दाब दी। हमार तो का दाब देबो? ये जे हो गई। ए, ऐसे कह के। हमार गटइया दाब दई है। दाबे वाले बहुत जने दाबत हैं। जा, भाग जा। जा। आजकल के पतवा इतनी लालायक यहाँ कि गटई दबाइहैं, मरिहैं, और देखा है दबावे के सीखे यहाँ आया है सहूर लइया। लड़ाई ठनिहैं, झगड़ा करिहैं, न बनइहैं, न खवइहैं, और लड़ाई ऊपर से गटई दबइहैं। न खाना बनवै, न पानी बनवै, गटई दबइहैं, मुँह दबइहैं। हमार करम फूट गवा, जवन हम नालायक औरत पाई गए, कौनो काम के नहीं, हमार करमै खराब है। और कुछ माई नमस्ते। नहीं। का भा माई? का बताई है भवा? का भा? कुछो नहीं भा। केहू कुछ बोलिस का तोका? हाँ, कहा नानी कहा कि खिचड़ी नहीं दिन लावत या, तू ही दे आवा, यही कह आवा, हो कह आवा, तो हम जब दिए के होए तो हम खिचड़ी देब। अच्छा, उनका ही मजाल, का बोली? कुछ लड़त, कही? हाँ, गटई दबावत ही हमारे राम, घर के। ओकरे दलिद्री बिटिया के इतनी बड़ी औकात, कहा गटई दबाई, हाँ, हमारे महतारी के। गटई। आज उनका पहुँचा था, उनका चढ़े लात मारब हम। कौनो चक्कर में हवे। गटई दबाई है, खाना पीना पाऊ ना है। कुछ नहीं पाए, बनवाई नहीं भा। मतलब हम काम से आई साला सर पका देंगे, हाँ, इनके। इनका एक ठी महतारी न खबा होता है, रुका बताई दे इनका भाई। बैठा ही है भाई। इनका बरबराई तो आदत या भैया, हम तो चलते ही रील बनवे। हम तो तार गईनी हो, सुनर बार पैनी हो, अपना राजाऊ के प्यार में सवार गईनी हो। बस वीडियो वीडियो बन गई भैया। अब एका हटाई, आवत होइहैं ड्यूटी से ओनहु, चली बासन वासन माज ली, ना तो भाई बिलहरबो करिहैं। मनीषा, ए मनीषवा, कहाँ गए रे? मनीषा, निकला बताई, कहाँ गया तू? बताओ, महतारी बोलू आए? रुका, बताई तो का। बासन मजाई न पिया, हाथवा पिराई। का होत है रे? बासन नहीं, अब भाई मारा पूरा शरीर पिरात है। ये पहले बताओ, खड़ी हो, खड़ी हो। हैं? का नौटंकी लगाए हरे ते? हम इतना मेहनत से माजत हई बसनवा, काहे भाजा? अरे कहा तो अगर चिल्लाबू ना, मुँह मारा भाई डंडवा, चला जे तोरे। ये पहले बता, करे तो महतारी ये कबर खाना खावे पहले तू गटाई दो, इतनी बड़ी तो है औकात है, दलिद्र एक बिटिया का तो का है? हम दलिद्र घर के बिटिया ही। अब भाई मारा भी है, जुतवा से मारा, तो का खोपड़िया लाल हो गया भाई। दलिद्र एक बिटिया लागत है। ये पहले बता, महतारी काहे उल्टा सीधा बोले? महतारी काहे बोले उल्टा सीधा? हम कुछ ना बोले। तेरे नालायक, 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 नालायक। गाड़ू ना गटाइए दाम दे भैया गाड़ू। अगर उल्टा बोलबू ना, मारब ये गलवा लख लख पाथ देब, और लाल हुई जेता है। और डेरा में तोरे न नैहरे वाले न केहू का। अगर घरे में आ, अगर बियाह कइके आया, जैसे रहा तो वैसे रहा ही परे अधिकार से। अब मेहरारू फर्ज है, मेहरारू तरह रहा, ठीक है? और नैहरे वाले तू ऐस डेरावे ना, जैस के चाही ना। अच्छा। खरीदे नहीं है ससुर, वो हमका खरीदे नहीं है। कमात है, कमाए खवावत है। ससुरारी पैसा नहीं आवत है, समझत है? जौन रोज खात या, पियत या, उड़त या। यही दिन बियाहे यहाँ पे बिटिया कि तू और कमाई दे। पहले हमका सब बात छोड़ के ई बताओ, पहले महतारी कहे गला दबाए? इतनी बड़ी तोहार हाथ आगे चली गया है, गला काहे दबाए? हम ना दबाए हो, हमार दबावत रही। नालायक कतो के, निकल जा घरे से। हरामखोर, नालायक कतो के, बदतमीज। तोहार इतनी बड़ी औकात। कुल माटी माटी लगवा दे, ठेल दा। हम ओए मनसेधू में से उ मनसेधू ना भाई, जौन तोहार बात सुन लेबे। अब वो बात महतारी तक पहुंच गई, महतारी तू गला दबाओ कैसे? ओका बियाह कइ के लावा है, दहेज पर नहीं लावा है, सौदा कइ के लावा है, जौन मन करे उहे करबू। जवन तमाचा मारब, माटी खा लेबू। चल अंदर। हम ना जाब। हट। जुबान लड़ाई ते। आ जाइए फलाने नहू, घुंघरी रहन तो सार अपने बात तक रहन। सही मनसेधू पाला पड़ा है। नानी माई ना याद दिला दी, हमारे नाम ना फलाने। हरामखोर पड़ी रहा। आवे जा भाई, आ जा बाप, आ जा सब आइए। आ दिखा दे बने औकात में। जेकरे घरे में दुइ ठे लड़किया होइ गया हैं जवान जवान, सरवे बुढ़ाई दाएं हमती खटवावत हैं। घर गृहस्थी देखे के है, का करी, करे के पड़त काम धंधा थोड़ा। पता नहीं के के फोन आवत है, लागत है बिट्टी करे हाँ का फोनवा, देखी तो। हेलो। हाँ बाबू। अरे हाँ बिट्टी, भले है ना? हाँ, भले ही, आपन बतावा। सब ठीक है बा, यही मटर तोड़ावे। का भा बिटिया? का बा, कुछ ना है। सब लोग हमको मारत पीटत ह। अरे का बुआ, काहे का मारत हा भाई? लेकिन जौन भगवती गाड़ू हमार गटई दाब के दरवाजा बंद कर दे ह। अरे का बुआ, कौनो बात भई कि वैसे? पता ना का है, बाप पूत दू जने सबको मिलके मारत ह, बूढ़ा सास। अरे बिटिया, काते ज्यादा तो नहीं मार दे हैं? वही खिचड़िया बरे मारन, जौन खिचड़िया ना पहुँचो आया, और क्या खबर है? अरे बिटिया, का बताई, ए ललैया हरे सरवे दिन भे घूमत ही, एकदम लिहाड़ा। हाँ, एन्हन के कब्बे तो कहत ही, "चला जा, चला जा बिट्टी खिया लइके," का कहत ही, सारन बुढ़ाई दा, परेशान कई देत हा। हमका तो दरवाजा बंद कर दे हैं। अरे चिंता ना करा बिटिया, चिंता ना करा, हम देखा, जात ही घरा, कही थे अगर ना आई है उन्हन तो हम ही लइके आउब, कहा करी अब। हैं? गवहिया हन का बिटिया? अरे नाही बेटवा, ई काहे का इतना बिगड़ा है बेटवा? अरे बिटिया, चिंता न करा, हम देखा आवत ही, कहत ही आए। हाँ, हाँ, चिंता न करा। अच्छा देखा, हम जाते ही, हमरे बच्ची के यहाँ फोन आ रहा है, एक आइक तोड़ तोड़वा देब। हाँ माई? नाही तो जरूर नाती, छोड़ा। अरे माई, बिटिया हमार। बुढ़ाई गया तो ये आदत नहीं नीक लगता है। अरे। नुकुर नुकुर दौड़त रहत हियाँ, हुआँ काम ना करे, हमारे अकेले कितना खटी। अरे नाही माई, आइक फिर तोड़वा देब, देखा बहुत। नाही तोड़ा, बहन तोड़ा। अरे। तू भी लल्ला बाटे तो लड़का बच्चा कितना सही रही हो। अरे ललैया के देखा, तू तो दिन भर सार गाँव के चक्कर लगावत रहत है। देखा हम भेजी तो नहीं तो आए जाब दूसरी टाइम में तक। बिटिया बहुत परेशान। खाए के ना मिले। अरे नाही माई, ऐसे जिन कहा। चलत ही हम। अरे राम का मर्जी देखा। ए सरवा, अरे ललैया। अरे दोपहर होई गए तो अबे दुदुआ आता है यहाँ। हैं? काम धंधा ना आया तो का? का बता ना सकत, आपने जोड़ मार दिया। सारे हम हुआँ खेते में मरवावत ही पूरा दिन, गाय दिहाड़ी करे, पिलावत ही कमाए कमाए तोका, तोका कौनो काम नहीं है? अरे तो घाम लेत रहे ठंडी रान का, घूमे थोड़ी गए रहे। सारे दिन अब तो पता नहीं रहत तो आए। हैं? अबे कतो लाग जाए बताओ ता, कतो अंत जगह लाग जाता। अरे वो तो आ करम होए आए सारे। कौनो दमरी भरे के सहूर ना होए तोरे। क्या बात है? का करे का है? अरे, करे काव है, करे काव नहीं है, का बतावा? सारे, इतना काम है करे का? तोका तो दुंदुगाई का है यहाँ। ये ठंडिया में सुलंठ जाता तबो सही है। चला। सारे, हमका ये बुढ़ाई दाँव सारे लख ले यार। तोका कौनो काम ना है। जा सारे बिट्टी किया। काव कहती खिचड़ी लेके चला जा। तो तुम्हें लाई चला जा, का बतावत है? हाँ सारे, ये लखे ना, बुढ़ाई दाई, सिमरत सिमरत जाई हम। जहाँ भेजा कर तनी विदाई उदाई मिले, भेज दे जा उल्टे जगह। अरे विदाई, काव कहती, लइ ले आ, 2-4 रुपया होए तो। चला, चला आवा फिर। चला। मार धा, अब भाई, का बता? चल जल्दी सारे। अरे यार, तनी चला चलता यार, तनी वो खिचड़ी ले चले का यार। हाँ, चले का यार, जैसे ओरहन देता है यार। ओरहन ना यार, चला चलता यार, जानता है, सबेरे पहर एक लात पाए ही यार। कितना चलबे यार, हम तो अबे चार्ज लगाए तुरंत। अरे चला, गाड़ी खड़ी करे, ओसे चला जाई, तू ये जिन ले चला, बेइज्जती करा। गाड़िया बा? हाँ, है बा। चला ठीक। आवा, जल्दी आवा। चला, कौनो काम ना है, ये करे आई। आवा। ये यार, चला। ई कौन गाड़ी है यार? अरे, जौन यहाँ घोत ले चला बे यार हमारे पास। अरे यार, हम कहे कौनो गाड़ी है जौन चश्मा उश्मा लगाए के आ रहे हैं। चला, चला, देर होता है। करवा देबे यार। कौन हमारी इज्जतिया है, जौन बेइज्जतिया हो जाए। के चलाए का? तो तू चलो बे, तार लाज ज्यादा पहुँचे, हम छोट हैं। तू ही चलावा यार, हम चला नहीं पाते। चला, चला, हमारा लाज छोट पड़ गया यार। अच्छा। चला आवा। चला बैठा आवा। आगे बैठा। यार बहुत गड़ाता है बहादुर यार, ऐसे बढ़िया रेहड़ी ले ले। अरे तनी दूर और रह गया है। बस सारा भाव पहुँचा जा, बस हम ये जा, बहुत बड़ी बात हो गई। उतारा। पहुँच गया? हाँ। खड़ी कइ दे। अब यार घर पहुँच गई अब। अरे दीदी, बाटू कि ना? दीदी। हाँ। का बाबू, का बा, के कूँ कूँ करता है? कैसे रोवत है क्यों? अरे निकरा। नहीं भैया, दरवाजवा बंद कर दे हमका अंदरवा। ए। ये बंद कई चला गा। का भा, काहे रोवत है? हमका ये मार के दरवाजा में बंद कई चला गा ना। अच्छा ला, इब न रोवत रहा घुघुरिया ना, ला, ला, ही, ना रख दे। हम ना रोवत रहे, वो माई पूत भगवती गाड़ू रोवत रहे, घुघुरिया चौरुआ बरे। लाई जाना। अच्छा, बोलावा कहाँ गएन? ये कहता वहीं आ जा गाड़ू। एक हजार दे दे। दे दो ना, दू जने चापा, ये काम का ना खाए का है। चला फिर चलता ही, अब का करी के पानी वानी। ओह, आए हम बाराती बारात लेके। मान न मान, मैं तेरा मेहमान, पधार दिया। का करे आवा है यहाँ हो? घुघुरी लेके आवा रहे। अरे, एका फेंक देबा भाई, चला जाए सारे के पानी में सब। काहे फेंक देबे? फेंक देबे। बहिन यहाँ चुड़ैल करे है यार, तू भी आइला हमरे करे। भैया, तू गाँव के यहाँ समझ लिया। गाँव का वही इनके मित्र ही। मित्र है, समझ ले बात। घिउरबुद मारा बा भाई, डंडवे खोपड़िया तार लाल हो जाबे, कम मारे है भाई। हमके चुड़ैल का बड़ा ना तुझे कौन? कहीं भाई, कहीं बाप होए, मारा भाई लाठी से भैया। का बा बतिया? बहुत गरम मूड कही। अरे, यार। अरे यार, हम कहते ही रहा देना, का करे का है? भैया मान ले, चला ठीक है, बियाह कइ के आई हैं, हाँ? हाँ। बियाह कइ के आई हैं, हाँ? का मामला है, मतलब महतारी बेटी खवा नहीं पावत जाओगे, गड़े दउबे यार, इतना मतलब हाथ आगे बढ़ गया इनके। यार, पहले बता, तू हमरे कहतिया कि इनके कहतिया? हाँ, हाँ करता है। शांति से खड़ा रहा। मारा सर डंडवा मुँह हम डाल देबे भाई, पलट दे तो। हम कहा था, अब हमसे बोलावा ना, बहुत गरम मूड है, मार देबे भाई, भाई दोनों जने का छुट्टी हो जाए। वो छोड़ के अभी हम तोरे डाल देबे। देखा ता जुबान है के भैया, कुचुर कुचुर चल रहा, मेहरारू जाती हैं यहाँ, मेहरारू जाती हैं, जनाता है इनके। अच्छा, हम जाता ही बाबू पठउबे। जाबे ना बाबू ना भाभी, अब बाबू वहीं उन्हों मिल लेबे। इनका चुटका बैठावा साइकिल निकल लिया। केका बैठाई? इनका और केका, हमका? हमका ले जावे पोग मरबे तू। चल, चल भाई। चल आवा, चल। भाग जाना है, मारा ससुर तू। ये ले। फूट फाट जाबे। चला, ये ले जाते, आवा। अरे ले जाता है ना चाहिए यार। चला। अरे।